मम्मी हो, जाइत है पढ़े। अरे तो जाती नहीं, हम पकड़े हई का? ओहो मम्मी, दूनो जन मा झगड़ा भय है तो गुस्सा हमरे पे काहे उतारत हो? जाओ तोहार नाश हुए, तोहार सत्यानाश हुए। हम तोका नहीं, तोरे पापा का कहन है। अरे लड़कन के सामने उल्टा ना बोला करो यार, लड़कन पर गलत प्रभाव परी। ऊ तोहरो बाप है, तोहरे चक्कर मा जिंदगी बर्बाद है हमार। तो हमरे कवन आबाद है? हद है यार, इनके सबका का बताऊं। जब तक शादी बियाह नाई भय रही ना, तब तक कहिहैं लूल लंगड़ कानी खोदर कौनो मिल जाए हम कई लेबे। कहिहैं हे दयू, कौनो मेर हरदी लाग जात हमरे तो बड़ा नीक रहा। और मेहररुअन के तो पूछो ना, शादी के पहिले जवन मेर बोलिहैं ना, फुसुर फुसुर की सुनी नाई पइबो। और सदिया के बाद जवन मेर गुर्राई के बोलिहैं ना कि डेराइन जाओ। खैर छोड़ो, हम्मे यही कुल लफड़ा मा परहिक नाई है। पापा हो, साइकिल लई जाइत है। नाही, साइकिल ना लई जा, साइकिल खराब है। अरे तो एका बेच दियो कबाड़ी का, का करे धरे हो देखे खरती? देख तैं यार, जहर ना बोला कर, जा पढ़े तैं। तो 10 ठो रुपया दे दियो। का करबे रुपया? देखे नाई है, देखबे कैसे हुअत है। जा पढ़ि आओ, शाम का देखाई दियब। अरे यार, पढ़े जाइत है, कुछ खरीदब, कुछ खाब। नाही, पैसा नाही देब तोका। तै जात ही बीड़ी सिगरेट इहे कुल खरीद के पियत ही। नाही पापा, नाई बीड़ी सिगरेट पीत है यार। हम कैसे मान ली? तोहार कसम पापा। हमार कसम ना खा, वैसे तोरे मम्मी हमार कसम खाए खाए हम्मे यह मेर कई दिहिन है। काहे? कसम खाए का होई गए? अरे यार, झूठी कसम खाबो तो का होई? देखत है, झुराई के लकड़ी होई गयन है। तो कहिया तू सेखुआ के बोटा रहो? तै अपने मम्मी प गए ही, ऐसे वहू बाती से हार नाई मनती। हले भैया, हमसे लई ले, इनके लड़िका का दिए का रुपया नाई रही। अब कहूँ नाच हुअत हुए तब सुनो, खाली इनही के नाव आई सुक्रिया महिया। तू जनतिउ नाई, सुखवा भय, राम खेलौना भय, जगदीशवा भय, इन्हन कुल सुक्रिया करावत हैं हमार नौआ लई ले। कि जौने तू और झगड़ा कर कि मने हम मांगी थे 10 रुपया नाई निकरत है तोहरे, और सुक्रिया 1000 रुपया के करावत हो तू। जा कल्लू, तै 10 रुपया के टाइगर बिस्कुट खरीद के खाई लिहे। मम्मी, हम टाइगर बिस्कुट नाई खरीदी थे। ई काहे कल्लू? उ ऐसे मम्मी ना कि क्रीम बिस्कुट मा क्रीम निकरत है और जीरा बिस्कुट मा जीरा निकरत है, तो कहूँ टाइगर बिस्कुट मा टाइगर ना निकरे। तू हौ भट्ठ गंवार, एकदम अपने पापा जैसन। देखो दखिनहा, बात बिगड़ जाए। कुल बात मंजूर है, लेकिन लड़का के सामने बेइज्जती बिल्कुल नाई मंजूर है। बेइज्जती वनके हुअत है, जेकरे इज्जत हुअत है। तू तो मारे हो नाक कटाए हो गाँव भरे मा। काम के न काज के, दुश्मन अनाज के। जरूर हमरे 16 सोमवार के बरत में कौनो त्रुटि भय हुई। भूख लागी रहा हुई, खाना खाए लिहू हुई। चुप रहते तो नीक रहा, मर्दे चुप्पे रहत है तबे नीक लागत है। औ मेहरारू शांत। ठीक है, हम साइकिल लई जाइत है। कहित है साइकिल खराब है। हमहू स्कूल नाई लई जाइत है, झब्बू कबाड़ी हियाँ लई जाबे। जब कौनो काम के नाई है तो एका खड़ियाई के देखबो। अरे रहे दे भैया, कौनो मेर गाड़ी चलत है, चलई दे। तोरे घत जब हमहू रहेन ना, तो हमहू सोचत रहेन, बड़ा होब तो यह बनब, वह बनब, यह करब, वह करब। और जब बड़ा भयन ना, तो जिम्मेदारी के बोझ के नीचे यह मेर दबाई गयन कि है जीव कहत है, कौनो मेर जिंदगी बीत जाए तो बड़ा नीक है। कौनो मेर दाल रोटी चलत है, यह बहुत है हमरे लिए। पहिले 10-5 रुपया लई जाओ बजारे ना, तो झोरा भर सामान लाओ। अब बोरा भर रुपया लई जाओ, तो झोरा भर सामान मिलत है। अरे, तो पहिले सीसीटीवी कैमरा नाई लाग रहा, सब उठाए उठाए झोरा में धई लेत रहे। अब उ जमाना चला गए। ढेर अकिल न देखाओ, महंगाई बहुत बाढ़ी गए है, समझा कर बात। हम तो कहित है महंगाई नाई, खर्चा बाढ़ी गए है। दुई दुई ठो सिम चलावत हो, लड़का के मोबाइल अलग है, मेहरारू के अलग है। साग सब्जी कुछ बोइबो नाई, सब बजारी से मोल लइबो। सब बनबो अंग्रेज, तब कहबो महंगाई आइ गए, पूरइ नाहीं परत है। सीखो, सीखो कुछ कलुआ से। हम जाइत है पढ़े, हमार दियर हुअत है। बहुतै होनहार लड़िका है, पूरे गाँव में यही मेर लड़िके नाई हैं। हाँ तब का, अरे ई नकियौ से बीड़ी पी लियत है, नकियौ से। तू फिरू जरन देवायो। ये बाप पूत तो दूनो जने हम्मे भूज खाइ लिहिन। हमार तो इहै सलाह है भइया दुनिया का कि लव मैरिज तो बिल्कुल न किहो, जिंदगी तबाह होइ जात है जैसे हमार। अरे तो निरहू बेटवा, का करे गए रहो लव मैरिज करे? अरे पढ़ लिख लेतेउ, नौकरी चाकरी पाइ जातेउ, तो एक से एक बढ़िया रिश्ता आवत तोहरे लिए। अब काव बताई काका, ई प्यार, इश्क अउर मोहब्बत, ई बेरोजगारी मा हुअत है। नौकरी चाकरी लागे के बाद तो बढ़िया बढ़िया रिश्ता आवत है, रिश्ता। अरे दिक्कत है तो बहरे चला जाओ कहूँ। चला तो जाई काका, लेकिन अब सहरौ महिया कौनो मजा रहि नाई गवा है, वहू बड़ी दुर्दशा है हो। यही लिए हम तो सोचन है कि नमक रोटी खाबे और घर दुआर छोड़ के कहूँ न जाबे। हाँ बाऊ, यही खेती किसानी करा, हाँ, कौनो मेर जिंदगी बीत जाई। अब तो जिम्मेदारी बाढ़ि गए है, लड़का के पढ़ाई, बाप महतारी के दवाई, कौनो न कौनो मेर तो पूरे करे के परी। देखित है, हम तो सोचित है एक ठू निकार ली है चार्जिंग वाला रिक्शा, इहै दिना भर दौराइब तो खर्चा पानी निकरा करी। नहीं, राय तोहार बढ़िया है। देखो, 10-20 हजार भर के निकार लियो, ओकरे बाद उहे चलावो और थोरे थोर कई के ओकर किस्त उस्त जमा कई दिहो। अब मेहरारून का तो खाली सत्यार लड़ही क है, अब गाड़ी कैसे चली, ओका तो हमरेन का ओढ़े बिछावे क है ना। अरे छोड़ो बेटवा, उनके सबके बात के बुरा ना मानो, आपन काम करो, वही सब होता ही उल्टी खोपड़ी के।